एक शब्द और अवधी में आवत है, अज्ञ। उ अबहूँ आजकल मनई बोलत है, "अज्ञ है, अज्ञ है।" तो उ यज्ञ न होए, वो अज्ञ होए। और अज्ञ है एक, नहीं, ओके दुई दुई अर्थ, और गोसाई जी दूनों अर्थ में ओकर इस्तेमाल कीन। तो एक अज्ञ होए, जेके मतलब ज्ञान से है, ज्ञान, और अज्ञान मतलब अज्ञ, कि जेका नासमझी होए, जेका समझ में ना आवत हो कोनो चीज, जेकरे पल्ले न परत होए कोनो बात, तो वो अज्ञ है। तो वह कहत हैं, बालकांड में एक चौपाई आवत है, जोने में वो कहत हैं, "खोजै सो कि अज्ञ इव नारी, और ज्ञान धाम श्रीपति असुरारी।" असुरारी हैं, असुरन के अरि हैं, दुश्मन हैं, मार देत हैं असुरन का। और श्रीपति तो हइये हैं और ज्ञान के धाम हैं, तो ऊ हुए राम। अब वो कहत हैं कि "खोजै सो कि अज्ञ ये नारी", जेकर नाय पता है, ते हेरा करत है। जे अज्ञ है, वो हेरा करत, ओकर मिलबे नाय करते राम।